सुनते या बेटवा गोली खेलत है। नहाई धोवे के नाई तोहका। आज माई के बरखी आई, तो चला कराई धराई ले। आ कहाँ गइन ओ जवन बाटू न गइन? बियाह के आई गइन। कहाँ बाटिन ओ? जा बोला के लिया ओका। हम का जानी कहाँ गई? जा हेरा अपन, उही तोहार सहेली है, तू हेरा। सहेली ना, नदी गाड़ी चोका, तोरे चाची कहत है। उही बैठी होई। जा बोला के ले जाओ, कुछ काम वाम करही, बस घूमते ही। आ बोला के आ। चला बोला, आवत ही। ये बैठी है, चला। का बउआ? अरे बैठी जाओ, कुछ आज माई के बरखी है, कुछ करबू धरबू, हेलुआई लागन, चलबू आलू सौलू छिरबू। तू छील तू ना। चला कुछ कराई लो वहीं। का जाए दीदी, जाए के बजारे बाटे सामान लावे। तोहार रोज घटे रहत बजारन जात। का करी दीदी, अब जाए के बाटे सामानो लेत आई। कौन सामान हो? बैठा है रे? कैसे छेड़छाड़ाओ? हमने पापा के कसम पढ़ ली तो पुलिस बने। ए करियंडू नदी गाड़ी पुलिस बनी भाटा भरे कहीं। तू का बन? तू तो पुलिस ही बन। रे कैसे लड़त है तई? ऐसे तू ही जा चलाई दे। जे चलाओ, जे। ना चलाओ, पापा हार के। जे पापा हार गए तो पुलिस बनबा। और का? पुलिस। देख ले दीदी, इनका कह जाए चरावे छेड़ी। तू ही चढ़ाए। हम का चढ़ाए? हाँ। तोहार बेटा आए, साथे साथे ले घूमत तो ना जान तू। अब का करी? हाँ? साथे लइके रहत है, ते ई ना जानत रहे कि कहाँ ना करी। रच्चक सुन पाए कि हम जात ही बजारे, तब साथे में वही खातिर नहीं आवत वो। हे चला जे भाई, बकरिया चरावे तो का समोसा लेते हैं। नहीं, बहुत बा यार इतना। भले बा नहीं? हाँ, हाँ। चला ठीक बा, आजकल के मेहरारू यार एकदम मतलब न काम करत देते न करत ही। बोकलक नहीं नियरत ही। बोकलक नहीं नियरत ही, धाई धाई बलाए ही, का कुछ समझ में ना आई आवत है। सही क्या यार? ठीक इतने में हो जाए ना हो? हाँ, हाँ, पूरा हो जाए। ननका, ठीक बा, टमाटरवा देख, सड़त ना बे। हाँ, यार। अगर सड़ा हो तो जाए दुकानी बंद कर, मुँह फेंक दे कैरेट सहित। सड़ा ना आई बाटे। हाँ, अगर ज्यादा रोबाए तो 2-3 कैरेट ऊपर पीटू दे। पापा, पैसे पापा। का भरे? चला, मम्मी बुलावत है। ससुर दिन में मम्मी बुलाई ही? चला। चला तई। का राजू तू भाई? ये देखा काकी सही है, मेहरारू बस में का, सब मेहरारू का सब टरके में रहत का, मेहरारू बस में रही सब। तुम्हें बार में कान दिखन आए के तू बार बार मेहरारू बुला देख ले का बुलावत बा, जानता, देख ले एक दाएं, चला। चला, देख, तो चला, चला, एक दाएं तार का मुंह था, चला। चला, हम देख ली। काम यहाँ परा बाटे, न करी, न करे देही। चला, देखा तई का चोकरत अहिन तोहार माई। चला, काका, जा बकरी चलावा। बकरी चराउबा तू ससुर को हम चराब, तोका पैदा के दे, चला आवत है। का करी? बोला इंसान तो का करी? एक आध दिन जब बोला ये पापड़ जब बकरी नहीं जाते हो तो का आप पढ़ लिख के पुलिस बना? हाँ, पुलिस हो जा बकरी। ठीक है, चला। थोड़ा बकरी चरा ले ओकरा। ठीक बा, चला। अब की ना बा। यस मंगलवा के माई बहुत चोकरत है तई। ओरी काम धंधा बा दुनिया भरे का, ये ने कहाँ बैठी है? बैठा, बैठ, बैठ, तुसे को पंचायत थाने हो। अरे नहीं, हम समझात रहे, चला कुछ काम धाम कराई ले। हाँ। कहते हैं हम जाते बाजारे सजिए। हाँ, सजिए, वो तो हर एक लिपस्टिक से मुँह घटा होए। और जो ना बार बार बुलाओ तो ओरी काम धंधा ना, तो तुसे करता हूँ ना, याद के ना करहिन देता आज के। तो का करी, हम अकेले करी? सबेरे समय जान तू। चला ओरी पहले। या पहिन लेहिन लिपस्टिक और साड़ी पहिन लेहिन। सबेरे सोवत हूँ, एक आलू निकोला ना निकोला, हम सबेरे देखत है तना बोकला ना कोले। इतना बोकला निकोलू का? हाँ, बा देखा, वो फोड़त है। अच्छा, चला निकल, चला निकल तू ना। पटिया तीन तो मरी जाता है, अभी होई गया। हाँ, तो उसी कमाई। और क्या? हाँ, बोला जिन करे, इतना बढ़िया सोवत रहे, नदी गाड़ा जगाए दे, कहे चला आलू ना कोला। कह तू ना, अब तोहरे तो जगह का हमार घर आ माने जाएगा। जवन पकड़ी की, जैसे जात हन लावा परछी। अरे अपने बहनी के लावा परछी, का दिक्कत है ये तो? खाना ला, पहले निकल। अरे साफ निकोले अहू, हाँ, लबर साफ छबर करे निकोली। अहू। हमें का निकोली? तोरे रच्चा फरचाई ना है, तोर अपन हरदम हुए। हाँ, तो और का? अला भैया। देख भगवान वो मिटाई। अब नाई बची बाटे, समझो? पहले तो देखा बाकी नहीं अंदर, बहुत पानी है। खाना ला एक खालू मिली बे। नकोला ओकर। अब आलू निकोल लियो, स्टॉल मंगाई लियो, जात है। और का करब, जाब ना। का ले जात है, तोहार रोज घाटा रहा। रोज घाटा रहे हमार, का करबू? ज्यादा जिन बोला कर हर में से, ना, का करबू? ना, तू का करबू? अब हम बताई देबी। अब हम का बताई दे? का हो? ये बड़ा लड़ा का दोनों जने। ई कहाँ के रोज बाजार सजी रहत? बाजार न जाए? स्टाइल उस्टाइल ओसी मंगलवा से मंगा ली। सुकुवार शरीर है। अरे बड़ी सुकुवार यहीं। एक काम करो, चल, हम चले बाजारे। चला। चल, तू छोला खा के। जा माई। तू चुप रहू, समझू क्या है? जानत ना कुहरा। पैदल लिया जा, गाड़ी ना है, तेल ना है। गाड़ी का होए, पैदल जाबे करब। हाँ, जा। पैदल रहा तू अपन। तू का करबू? फोन करब ना भाई, अपने साथी के उनसे मंगा ले गाड़ी, नगेंदर। अब भाई आप फिर वहीं लपेटिन दे भाई, जा, जा, लपेट दे तू। चपर चपर करबू तो। ज्यादा बोल। बोलू। चला, जा दे। हाँ, तो हूँ ना, गाड़ी पीछे मारा था।